पहिने गुलाबी रंग सड़िया, बलम मोहे लगी गए नजरिया। पहिने गुलाबी रंग सड़िया, बलम मोहे लगी गए नजरिया। सड़िया पहिनी मैं बागों गई थी, सड़िया पहिरी मैं बागों गई थी। हाँ, सड़िया पहिरी मैं बागों गई थी। मलिया से लड़ी गई नजरिया, बलम मोहे लागी नजरिया। मलिया से लड़ी गई नजरिया, बलम मोहे लागी नजरिया। हो मलिया ने मारी नजरिया, बलम मोहे लगी गई नजरिया। हाँ, मलिया ने मारी नजरिया, बलम मोहे लगी गई नजरिया। चली बहिनी, उठ के अब सानी पानी करी, बैठे कहाँ गुजर बसर हुए के बा। ससुरे में बहिनी बड़े मुश्किल से खाए के मिलत है। हाँ, महतारी बाप रहत है बहिनी, जौन बैठाए के 20 साल, 25-30 साल तक खवावत है। सबके करेजा नाय होत वो ससुरे में। हियाँ बहिनी सारा दिन कमवो करा और ऊपर से चार ठी गरियो सहा। और सुकून से बहिनी जो कहा कि खाहू के मिल जाए, दू ठी अन्ना मुँह में चला जाए। जीजी, ए बड़की जीजी। ले बहिनी, आई गई दोनों जनी। जो कहा इनके सो में एक्को मिनट बहिनी हमका खलिहर छोड़े, सुंघते रहा थी बहिनी। अरे ददाई रे ददाई, ई काव करती हऊ बड़की जीजी? भला ये उम्र में तुमका ई कुल शोभा दियत है? अब्बे गाँव टोला का केउ देख ले मेहरारून, काव सोचिए तोरे बारे में? यार तोरे बूढ़ा के सौरी परे वाला है यार तोहरे। जा बड़की जिज्जी, नाक तो कटवाई लिहू गाँव भरे मा, मारू धसई दिहू हमरे सबका। भतार काटो नहीं के अब्बे मार धस जाबू वहीं। हाँ, मने कि हम खटाई का खाई लिहन, एका मतलब हम सौरी बैठे वाली हैं। ए जिज्जी, हमार कलुआ तो बताई थे कि बड़की अम्मा एक कटोरा खटाई लिहे चाटती रही। माई नहीं के। अरे बहिनी, का बताई, दे रही पुरबाहा वार सैया बनाई के हमका चार फांकी, और वो लेहन खाए। और बहिनी, हमार गलफरा अलफरा चीर डारत बा, ऊ कनकनाई कनकनात बा कि हमसे रहाई से नाय भय। तो गैन बहिनी, एक कटोरा खटाई लेके आए, हमका इहे चाटी डराई के जानी ऐसे ठीक आई है। वह खात रहन जोन बहिनी, तहार कलुआ जाए के लूकी ठोकी से, वहाँ से दौड़ी आऊ तोहरे सब। वाह रे जिज्जी वाह, सहीना पाऊ कल्ले में दाब के बहाई दियो। यहू ना सोचू कि हाँ, दू ठी देवरानी है हमरे, उन्होंने ओकरा का फांकी दे दिए। मने कि दखिनाई ऐसा कई कहियो हो सकत है कि हम तोहन के बारे में ना सोची। अरे जिनके बाद 10 सहीना दई के गए रही हैं, तो हम ना उठी खाई ले है, और उठी वही रसोइया में बढ़िया ढाक तोप के धई दे है, जो आधा आधा खाई ले तोहने। हाँ? तोहन बहिनी सबसे बड़ा रहा उहे धरे रहन। अरे तो जिज्जी जब कुल खाइन ले रहू है, तो एक ठी बचा रहा उहो खाई ले तू। का कहता है कि धरे लागू नाव करे खातिर। अरे जिज्जी कुल छोड़ा, चलो हमका चौरा दरिया दे दिया, हम तब तक छोड़ दे चुरी जाए। हाँ बहिनी तोरे चाउर के हमरे अटकर नाई है। जो ना है, कितना पानी सोखत है, कितना ना फूलत है कि ना फूलत। बे, थोड़ा ढेर हो जाए उहो बवाल। काहे बहिनी तोरे सब गौनी के दुल्हनी हो, तोरे सब काट करे नाई है। काहे कि अपन नाप जोख के बनावत जा सब जनी। हाँ, नाही त अबहीं ना सीखत जाबू त का पतोहिया आई जाई तब सीखबू तोहरे सबही। जिंदगिया में बैठी रही है बड़की जिज्जी तोहरे सबका नाप जोख के दिया के ताई। जात है बहिनी सरिया काछे माछे, हमरे जू का बड़ा काम है। हाँ, फुर्सते ना बैठी है, चई चाउर दाल नापी हम सारा दिन। अरे बड़की जिज्जी तोहरे सब हियाँ बैठी हो, हम तोहरे सबका पूरे घर भरे में गाँव टोला में हेरी डारे। बूढ़ा बताई कि वहीं सरिया के लगे बैठी हुई है, तब यहाँ नहीं आवत है। ओ का बहिनी, कौनो काम रहा का जो हमें सब कहे रहती रहू? ए जिज्जी, आज हमें कुछ सब्जी नाई ना, इतना पानी बूरा चारों ओर भय बाटे कि जान ला महंगाई के मारा एको सब्जी खरीदे के हिम्मत नाई ना जिज्जी, छुई नाई जात बा जवन भाव बतावत हैं। तो का हो बहिनी, दाल चाउर बनाई के खाई लिया। अरे नाही जिज्जी, कितना दिन दाल चाउर खाई, दौरा दाल चाउर खात खात जीव बियाई के बाद चार दिना से। चल तो जिज्जी, हम कहत हैं तंची करेमुआ के साग खोट लावा जाते हैं, बड़ा जोर मन कहत रहा। अरे बहिनी, हमार हिम्मत नाई ना है पानी बूड़ा में साग पात खोटे जाए का। हाँ बहिनी, अब कहूँ जोक पोक लाग जाए, वो हमारे जू का बवाल। नहीं, गर्मी में बहिनी गए हैं माटी काढ़े, आ जान ला कि कहाँ कहाँ हमारे जोक नाई घुसुर गई बहिनी, हम का बताई कितना हमारे जू का आफत आई गई रही। अरे चल तू जिज्जी, ताले गढ़ा में तुमका लइके ना जाबे। हाँ कि चला ताले गढ़ा में, हम खुदे ना घुसबे ताले गढ़ा में। ई पनौती भैया के खेतवा में बहुत बढ़िया करेमुआ लाग है जिज्जी। आ जान ला कि गौवा का मुकुल मेहरारू खोट खोट निहाल भय हैं। महू सोचन चली जाई, तो को सोचन लवा बड़की जिज्जी के बलाई ले आई। ओए तू सथवा रहा तू जिज्जी तो औरो निकल आ जाते कौनो कमावा करत। अरे जिज्जी चला हाली से बैठी ना रहा। हाँ, ना तो जान ला कि ओके पेड़वा ना देखे के मिले आँखी। कुल मेहरारू झउआ लइ लगा है जिज्जी खोटे। फिर ओखो जैसे लागत पर्रो फाट गई पर्रो। आए बहिनी तू चली जा तू, हम कहूँ साग पात खोटे ना जाबे। हाँ बहिनी, हमारे सब्जी उब्जी बोई बैठाई रही, भाटा वाटा तो हमारे फरा बा सब्जी कुल। निहुरे निहुरे बहिनी, और हमार करिहाँ पिराए लागत है खेते बारी मा है। अरे जिज्जी, तोरे साग सब्जी बोआ बैठावा है, हमरे तो नाई है, चला चल के खोट लावा जाए। तोरे सबके साथ के नाते हम हियाँ आएन और तोरे सब मनवनिया लगावती हऊ। जाने होई बहिनी तोरे सब ना जाबू, चटकिलिया उटकिलिया के साथे चली गई होई, कन्ने जाती रही। अरे बहिनी, जब कह दिया था कि ना जाबे, तब का मार जीव का लागी गई हऊ? हमरे कौनो टहल परत है, तब नाई सुनतू तू, तबही तुहका हमरे पेड़ गिरा रहा है, बलाए गए बहिनी तुहका, मुला तू निकली ना है घरे में से। का कौनो गुलाम ना होई कि जौन तू कहबू तौन करब। आ चुपाई मार के जा अपन खोटा साग पात। ए हमार जीजी, तुहूँ गजब हाल करत हू। अरे वही ना, हमार मूड़ बहुत जोर से पिरात रहा, तब्बे तोरे साथे बगिया में नाई गए हैं जीजी। हाँ भला बतावा, तहार बात आज तक कब्बो काटे है? आधी रात की बलावा तू, पछिलहरा बलावा तू, तुरंते धाई थे तोरे खिया। जौना जाए के हो जीजी, त लावा जौन पकौड़िया धरे है, उ लावा, उहे दे दे, चलती वही में कढ़ी वढ़ी लगाए के अपन बनाई खाई लेवे। हाँ, जब साग सब्जी ना आए ना, तो उहे बनाई के अपन खाई लेवे, भाते दाली के साथ, भाते रोटी के साथे, और का करी? जीजी, चलती ना, खोट लावा जाए, अपनो किया बन जाए जीजी। अरे जीजी, तंची सहेदा के खोट लीन जाए और पकौड़ी बन जाए जीजी, ओकर पकौड़ियो बहुत निक हुआ है। और कन्हैया भगवान के भोगो लाग जाए। चला, जब इतना कहा था घुघटाहा, तो चला चल थई, मुला हम निहुरे निहुरे बनी साग पात न खोटी पाओ, एक जगह हम बैठी रहा, आपन सब जनी खोटत जाओ। ए, ठीक बा जीजी, चला तू केवल बैठी रहू बस, तुका खोटे के जरूरत ना है, हमरे सब खोट खाटी लेबे। हाँ, खाली चारों ओर अपन नजर घुमाए रहू, केहू आए जाए तो बताओ तंची। ए जीजी, चला हुआ तो चला, बढ़िया पंचायत ना करा बैठी के। हाँ भाई, संझा का आवे के बा तो दियो बत्ती करे के बा। ए जीजी, तू खोटा ना, तू खाली बैठी रहा, हमरे सब बदे करी चले ना खोट लेबे। अरे बहिनी, जब इतनी दुनिया यहाँ है तो कैसे ना खोटब? जितना तोरे सब 1 घंटा में खोटबू, उतना हम बदे का 5 मिनट में खोट के धई देबे। खाली बहिनी हमार निहुरे निहुरे करिहाँ पिराए लागत है, यही नाते हमार ना आवे के मना कहत। ओ देखा बहिनी, पंडोही भैया के मलकिनवा है, हम तो देखबे ना किहन। कहाँ रहा तू बहिनी, कहियो देखाए ना पड़तू। अब बहिनी हम तो जानी परदेस चली गई दुल्हवा के साथे। का करी हो जीजी, इतना घर का टहल रहा था कि 1 मिनट का फुर्सतिये ना मिलत कहूँ घूम टहल ले आई। ए, इतनी टहल कैसे होई गे बहिनी तोहरे? बहिनी, तीन तीन चार चार देवरान जेठान तोहरे हऊ, हाथ हाथ सब जनी कई लेवा का, कौन बवाल रहे तोहरे जीव का? वह तो बात है जीजी, सबका तोहरी के जेठान थोड़ी को मिले थी, देवरानी के पीछे पीछे लागी रहा थी। अरे ललका दखिना बहिनी बहुत भाग्यवान रही जो तोहरी ये जेठान मिली बाटे। ना बहिनी केहू और के पाले परी होती तो जान ला नकुनन चना चबवाई ले होती। सुन लियो दोनों जनी, का कहा थी भैया के मेहरारू? हाँ, हाँ, सुनन जीजी, ओला ताली खाते थोड़ो बाजत है। हमरा सन तो तुमका अपन बड़ी बहिन जस मानी थे। तब तू बहिन जस मानत हो हमरे सबका। अब बहिनी, अब तोरे देवरान जेठान में कौन झंझट लाग है? सुने है तोरे घरे बंटवारा उटवारा होई गए। हाँ, अलगा बाटी होई गए बहिनी, तब कौन परेशानी बा? ए बहिनी, का बताई, अब तो औरे जंजाल होई गए बा। आ एक के घर में बहिनी वही चार हिस्सा लाग बा। हमार सामान बहिनी कुछ हइये नहीं ना, कौनो सामान बहिनी जो बहरे धई दे, तो यहाँ धरा वहाँ हेरान फिट रहा थे। ऐसे लड़े कहे जाए बहिनी, कैसे बाजे चली के। अब बहिनी, जान ला कि चप्पल, जूता, साड़ी, कपड़ा कुल चोरा चोरा जिज्जी बहिन की यहाँ नैहरे पहुँचवाई दिया जाती। आ जिज्जी कुल तो बियढ़े के जाए, आ जिज्जी खबवा बने के ढाकी तो बहिनी उहो चोराए लई जाती सब। नहीं तब तो बड़ी दिक्कत बा तोहरे घरे। बहरे के चोर मनई रखाए ले तो बहिनी घर के चोर कैसे रखाए? काहे ना अपने बुढ़ऊ से कह के डरवाई दिया तू। हाँ बहिनी, अपन बंद कह के दरवाजा ताला तुरी लगाई देवा करा। ए जीजी, बुढ़ऊ बूढ़ा बाढ़ के किनारे होई गए, अब कुछ न करिहे हमें। नहीं सुन, जो भल होते तो कहाँ आज दिन ही होबे करते हमरे घरे। ये अपने मालिक का गोरत है जीजी, जैसे यही है तैसे हम ये कीटक देवाल कराई दे वही अंगना में है। आ हम तो कहे थे जीजी, तो पैसा कौड़ी रहे तो जे गदारा रहे भाई, तैसी घर दुआर अपन बनवाई दिया के चाही, छोट मोट। पहले के जमाना रहा बहिनी, बुढ़वा अच्छे घर बनवाई देत रहे, वही वहाँ पर सब बांटी बांटी बिकिर बिकिर, वही लड़ाई झगड़ा मुड़ फड़बड़ करत जा सब। और का चाहे होते तो बुढ़ऊ इनके सबके ठिकान न कह दिए होते, कौनो चीज के कमी रहे इनके बुढ़ऊ के। अरे तो बहिनी, किया तो बारी कुल बट गवा कि ना है वही? कहाँ जिज्जी कुछ बटावा? अब भगवती काटा सबका 2-2 बीघा दे दे बा अपन खाए पिए के टाइम। बाकी सारा खेत बारी पैसा रुपया कुल पुट्ठा कई के बैठा बाटे। दहिजरा के पूत कहा था जब मर जावे जौने दिन वही दिन अपन सब हिस्सा पूरा अपन बांट लेते जाया। अपने जिया तो फिर रोवा उखाड़ के न दिया बे। ये तो बहिनी माई बाप का कमी रहत है, उछिन्नक मरई जाए लायक काम करत है। बतावा भला, अपने मने जियत जागत बहिनी कुल बांट चुट देत है, गहना गीठी रुपया पैसा कपड़ा लत्ता, घर दुआर खेत बारी, कि चला मरे के बाद कटा मरा सब, जय भाई बहिन रहा सब वही। फिर न गाड़े ये मरे वाला काम करत है। ऐसा सास ससुर को तो मन कहत कि खड़े बहिनी पैरा धई के बार दिए भकर भकर। ए तो जीजी जब सबका ही गाड़ दिए देते, कुल दई देते, तो अपना कैसे कुल के मलिकवा बन के बैठते? हाँ, गौवा भर में नकिया कैसे ऊंची करते? गौवा भर में बोलल ना होई जाते कि फलाने के जे बेटवा पतोह है सब अलगे अलगे होई गए। हाँ, छुन्ने काटा बुढ़िया जौन बा भतार काटी, कुल सोचबे करत है ये कि जे लड़किया बच्चा है सब आपस में कटत मरत रहा है रोज, देखी तमाशा बैठे बैठे। अरे तो जिज्जी काहे ना एक दिन झारो और घोर के पियाई दे तू, सुनन ठीक जाए दोनों परानी। अब बहिनी पियाई तो देबे करी, बोला का करी, सोची थे कि बहिनी पता ना कौन करनी किया रहे ना पिछले जन्म में, कि ये जन्म में भोगत है और ये जन्म में बहिनी ना बिगाड़ी दे। हाँ, जहर मार खवा के चली, पाप का भागीदार बनी। पाप के मारे तो बहिनी हम ठीक चिउटी आज तक नाई मारेन, तो उनके सबका काऊ मारब। जा, हम तो सोचित हे भगवान, जस हमरे साथे करत हैं सब, ओका तो ओका तू देखा, तू ओके फलवन के सबका दे। नहीं तो बहिनी सुमिरी थे संझा सुबेरे बस।